ये मोटकी, मोटका हो, झिनकू के मम्मी, मोटका, ये मोटका, झिनकू के मम्मी, अरे कहाँ ही यार, सुनतिउ नाहीं। का हुआ, बहुत महान हो, का तोरे मुँह धधाए है? मुँह धधाए है? मने कोनो प्रेमी प्रेमिका होई, बहुत मुँह धधाए है, देखे बिना पानी ना पी जात हुए, रात भर उहाँ ही नहीं लागत हुए, हैं? आज इतना साल से झेलित ही, अब मुँह धधाए के बात करत हो। अरे जिंदगी गाड़ी कैसे खींचे रही है, बड़ी बात ही है। बड़ा गाड़ी खींचे वाला भा हो, साइकिल तो खींची नाहीं जात कि बैठा खींच लियो, गाड़ी वहाँ जिंदगी गाड़ी खींचे वाला भला भाई का लेके आए हो? आज भूखी प्यासी कुछ लेके आयो है? तोरे कमाई में आग लागे। यार लइके अभी तो नाहीं आयन है, लेकिन जड़हन वाले खेतवा में मछरी बहुत ही, कुल मारत है, तो अब्बे लइके आई थे, तुम मसाला वसाला तनी पीसे रहो तो। मछरी कुछरी संझा घरे लेके आयो ना, फूंक दिया जरी जाबो, वो मछरी खाए बिना चरचरान हो। अरे यार, तू बरत ही तो ना खायू ना, बनाए तो देहू, हम खाए लिया भाई। तहारी पंचायत बकवास हम सुना नाहीं चाहित, जाने के घरे संझा लेके आयो ना, अगर अपन इज्जत चाहे तो, नहीं तो देखो का कौन दशा करब हम। अरे यार, अब अपन संती धराई दिए रहे हम। चलो कौनो बात नहीं, नाई लाइब घरे, वहीं पुरबहा यहाँ कहीं जब बनाई दिए, वहीं खाई लिया भाई। जाओ, तू चाहे पुरबहा हियाँ जाओ, चाहे दुनिया में जाओ, चाहे कहूँ जाओ, तू मर मुराई जाओ, आ जाए, हमें तोहरे लिए कोनो टेंशन नहीं है, जाने कि नहीं? नहीं, नहीं, तुम्हें का टेंशन नहीं भाई, तुम्हें थोड़े टेंशन नहीं। एक पूत पाई गई, पतुआ पाई गई, मर्द रहे चाहे उछिन्न हो जाए, अब तुम्हें थोड़े टेंशन नहीं। जब तुम्हें नहीं टेंशन तो हमें के थोक टेंशन, हमें के थोक टेंशन। अरे मर्द आज मर जाए तो हमें कोनो टेंशन वेंशन नहीं है, जानो? तू तो हमरे पर कोनो टेंशन होए चाहिए। अरे तू टेंशन के बात करत हो? रामो राम बताई थे, कसम से बताई थे, हम इतना हैंडसम रहन ना कि जौन वो निकल जाई, वह सब देखे निकल निकल के, वह जात है निरहू भैया, वह जात है। लेकिन जब से तू आई है, मांस हमार नाई रही गए, खाली हड्डी हड्डी बचाए टेंशन में। बड़ा हैंडसम रहे हो, तोरे मांस 1-1 किलो झूलत रहा अरिया पछवा जाने, हमहू जानत रहन। यहाँ से आओ लखनऊ तक लाइन लाग रहा बिटिया कहिया। अरे जो हम बिया के ना आई गए होइत ना, तोरे हरदी न लागत हरदी। बड़ा सकल सूरतदार हो, बहुत नीक हो, बड़ा जाता हो। हाँ। ई बात तो तू एकदम सही कहू, तू ना आए होती तो कसम से हमरे हरदी नाई लागत, ये में कौनो ही बट नाई है। लेकिन जब से तू आई हो ना, तब से कम से कम तीन चार दाईं तो हरदी हमरे लाग है। डॉक्टरो हियाँ एक दाईं गए रहे, लखनऊ तक जाए पर हड्डियाँ टूट गए रहा। लेके चली थे तुम्हें भैंस से लेके गिर पड़ी, सारा हाथ टूट जाता खट से। तू ना होती तो कतई हरदी ना लागत हमरे, ई तो है। हमरे बैठे से तार हड्डिया गोडिया नाहीं टूटत रहा। जौन हरियन वरियन चकर मकर, चकर मकर जब चला था रोडवा, तो के कहाँ बैठा, के कहाँ उठा, के कहाँ जात, चकर मकर करत था वही चाल से, और वही चाल से नाहीं। अरे तुम्हें और टूटबो फटबो, ऐसे टेंशन ना लियो, तार करम वैसा है, जाने हो? अब वहीं देखो तार कौन कौन दुर्दशा हुआ था। हाय रे दादा, हाय रे दादा, ये ऐसन बोलत ही? देखत ही अम्मा, कैसी टूटत सरापत ही, एकर बस चले ना, तो मने हमार हड्डिया गुड्डिया कुल छितरान ऐसे बटोर के झउआ में भर के धई दिए, केथू लायक ना रही। अरे भैया, तो का करी? तू हो नवा नवा साल पायो, ये तो मुड़े बैठाई ली हो। आज झेलो, झेलो मना करत रहे। तुम्हें लागत रहा महतरिया कुल बुरी है, महतरिया है खराब। बात के लइके अंते भया रहा दलिद्दर वो बेटी कहिया, न काहे कहाँ से कूड़ा कचरा पड़ी रही उठाए लायो। मुड़े चढ़ाए रहो, बैठाए रहो, वही काओ। अरे तू सर घुल के मरबो, तब तो एक लोटा पानी न देयू। अब अम्मा, ऐसा है, हमार कोनो गलती तो है नहीं। पहली बार शादी रहा, कोनो अनुभव तो रहा नहीं कि कोनो दुई चार मेहरारू आए हो तो पता हुए मेहरारू कैसे डील करे के चाही, कैसे बतुआए के चाही। भाई, पहली बार रहा तो आए तो नीक बहुत लागत रही, तो हम कहा, भाई, दूसरे घर के हुए जौन कुछ बोले तो उन्हें कह दो, सही है भाई, खुश रहे, और का केहन है। हाँ, तो जहाँ बेजाय नाई देखबो, जवन बोली तवन हाँ कह देबो, तो अपन कुल बर्दाश्त करो, करो बर्दाश्त, काहे चिल्लात हो? करो ना कुल बर्दाश्त। अब देखो तो का का बर्दाश्त करे के पड़त है। अब जाओ, अब जाओ तो अपने अम्मा के लइके रहो और वहीं खायो, हमरे हियाँ आयो ना, देखाए ना पड़ो, बात तू जान लियो, जानो, जाओ वहीं बूढ़े में रहो। बहुत बढ़िया तू सिला दिहू, बहुत बढ़िया दिहू। ये खियाए खियाए जौन तुम्हें मोटवायन है अपनो संतिया, आज तू कहत जाओ है अपने अम्मा में रहो, तो जाब अम्मा में रहब, हमार कौन बात है, महतारी हो, हम थोड़े फेंक देबे भाई, हम तो रहबे महतारी में। अभी कहू कुल तोहरी में हाँ में हाँ मिलाई जौन को वैसे ही कुल ना हो पाई, समझो जौन भय तौन भय। दादा रे दादा, आज केथुम नाई भल चकोटा चकोटा घी तुम्हें खवावत रहन। तसला भर भर के भात, ढकिया भर भर के रोटी, कराही भर भर के दाल सब्जी, भगोना भर भर के दाल तुम्हें भल खवावत रहन। लेकिन आज, आज हम केथुम नाई बाटी, आज हम केथुम नाई ही दादा रे दादा, हो लियो। कहे के नाई चाही, लेकिन आज कहे के पड़त, अपने भाइन से हम मांग, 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 मांग लइके आयन, बहिन से मांग, मांग लइके आयन, महतारी से लइके आयन, और इन्हें खवायन। तू मांग के का लेके आयु? जानी के तार भाई केतना धन्ना सेठ बाटे, केतना अपना खाए खटैये ना है, भौजाई पूछते ना है, एक मिली है, एक मिली बाहर है। पूछते ही नाहीं है, का तू लइके आयो? अरे लइ लइ जात रही, ढोए ढोए दे दी रही हो। ठीक है, तब लइके आयो, अपने बहिन का खर्चा पानी उठावत रही हो, अपने भाई पढ़ाई लिखाई, साइकिल, घोड़ा, किताब और कुछ देवावत रही यहीं से। तू का लइके आयो दलिद्दर बेटी, तू का लइके आयो? बड़की अम्मा, तू टेंशन ना लियो, हम तोहरा ही रहब। हाँ, ता जा सारे, वही ओर खाए, हम चाहित है हमरी ओर ना रहो। दिन भर में जौन 10 दाईं खात ही ना, वहीं जा खा, हमरी ओर दिखाई ना पड़ता है। हाँ, हाँ, बड़के बप्पा, तू ना दिखाई पड़ो बड़की अम्मा महिया। जाओ, उन्हीं बूढ़े टूढ़न खायो, जाने उन्हें दिखाई ना पड़ो, और दिखाई पड़ जाए तो हड्डी पसली तूर देबे के जने का। हे तो भगवती माई लूट के लेके चल जाए करियो करे, वैसन काहे बोलत है रे? काहे से हम पटक दे उठाए, मर मुराई जाबो ही लागे। तो हाई जा रही के लेके चली जाए। हमसे झगड़ा हुआ था बीच में, तो अथने बोलो जितना तुम्हें बोले चाहिए। हाँ, जाओ, हम तोहरे लंग नाई जाबा नहीं के। हम जाई थे दादी के लंग, बड़के बप्पा के लंग। बड़के बप्पा जौन पाओ तौन बोलो ये नहीं। खाई खाई खाली मोटाई गयो मोटल्लो। बैठी रहा तू बड़के बप्पा का दम बोला तू टूटा सरापत हो, को काम नहीं करती। खाना नहीं से बनावत हो, मर अम्मी का वही। अब हे करियो, अब उठाए तो पटका दो सही पथरा बस तू मर जाबो। करे कलुआ सारे, तोर ऐसन हिम्मत कैसे पड़ गई रे? हमरे रहते नहीं से मुटली पुटली कहा थी, तोर हिम्मत ऐसे पड़ गई, सो पटक दे मरी जाबो, हाँ? ई बताओ बड़के बप्पा और दादी और बड़की अम्मा, जब तोहरे सब एक दूसरे के इतना मोहात हो, तो तोसे झगड़वा काहे करत हो? काहे करत हो बताओ ई? ऐसे के तीसरवा एक बोला ई तो बर्दाश्त करबो? नहीं करबो, तो काहे झगड़ा करत हो भाई? चुपाई मार के रहो ना, सही गई कहिया। इहे हम तोहरे सबके देखावत रहन कि तोहरे सब एक दूसरे का बहुत मोहात हो, बोली नहीं बर्दाश्त कर पाओ अगर तीसरा के बोल दिए तब, तो काहे ना प्यार मोहब्बत से रहो? हाँ रे कलुआ, हाँ सही कहे। अबे तो हम तो मुहाबे करीत है, हमरे मुहाबे में कहाँ कसर है, हमरे देखा थोड़े के कुछ कह पाई, लेकिन ये बोल देती तब इसके मारे तो नहीं बर्दाश्त होता है, और का हो? देखो झिनकू बप्पा, हम ही कहाँ बर्दाश्त कर पाई थे, हमहू बर्दाश्त कर पाई थे, तुम्हें क्यों कुछ कह दिए थे तो हमहू नहीं बर्दाश्त कर पाई थे। तब तोहरे दुनो जने का रोज झगड़ा किहे रहत हो? कहो छिंदगड़ाऊ और कहो मोटल्ला, काहे दुनो जने रोज लड़त हो? अम्मा, अब गलती होइ गई, नाई झगड़ा करा जाई। हाँ अम्मा, हमहू नाई तनी बार सोच पाएन, थोड़ा कमजोर आदमी के रिस ज्यादा लागत है, जानत ही, यही चिड़चिड़ाई देत ही, तो बोल दीत है। और कलुआ, बहुत बहुत धन्यवाद रे, सारे ते तो होशियार है, पंचायत निपटाओ करे खाए। अरे तो हम काव करी था आज इतना साल से। हाँ, हाँ, तू 80 बरस के बुढ़वा तो हइये हौ। अब खड़ा खड़ा तकबो कि कुछ लइबो जाए चौराहे पर से खाए वाए, कहिया भूख लाग है, भूखी बाटी। हाँ,